तोहिन से हम हारी हैं, तोहरेन जाति हम चार बात सुनी थी चारी बारी से। छोड़ो बिटिया एक बार, छोड़ो, छोड़ दियो। ये तो जौ ना होते ना, तो ये घर द्वार हम का जाने कहिया छोड़ के हम चली गए होते भाई बिलाई। सलोनिया, ए सलोनिया, सलोनिया। देखत जा बहिनी, और घर द्वार खोल के हमार बिटिया का जानी कहाँ गई बाय। अब ये गोहराई थे ना और इसी लागत बा हमरे। गोहरा लागत तो सुने ना वाली है मेरे सब। सलोनिया, सुनात है ना तैका? माई हमार कहूँ उड़ी यहाँ है, घर दुआरिया दिए। अब जब मिल गई ना, तो आज उनका हम झोटिया पकड़ के नचाउब आज उनका हम। ऐसे जब हम खेते बाड़ी चली जाबे, तो कहूँ न कहूँ उड़ जइहैं। अब बताओ, कम से कम दरवाजा तो बंद कइ लिए रहा उनका। कुकुर बिलार हले घर मा, और खा पिया सब जौन है बराबर कइ दिए चाट पोंछ के। बिल्कुल बताई थे उनके हम। तोहका कब से चिल्लाई रही, तोहका सुनात नाहीं ना भैंसिया? तो हियाँ बैठी यहाँ, टीवी देखत यहाँ तू, आय? का होइगा दखिनहा, काहे तू गुस्सानी है इतना ज्यादा? आय? कुछ बतउबू का होइगा? अरे जीजी, हियाँ बैठी है, बताओ, हम वहाँ खेते से आएन, सलोनिया, सलोनिया गोहराइत है ना, पूरा घर दुआर एकदम खोल के बताओ, हियाँ आके बैठी हैं, टीवी देखत हैं, आय? इनके सहारे अगर हम घर दुआर छोड़ के चली जाई, तो लुटाई लेंगे इसे एक दिन, जौन है। अब बताओ तो सलोनिया हो तबे तो सुने। आई जा बहिनी, हमसे एक्को आखर बतउबो नाहीं किहिस कि हाँ, हमार महतरिया घरा नाहीं ना। नाहीं तो हम खुदे कही कि जा बहिनी, अपने घरे वही रहा, जे तोहार माई अइहैं तब आयु। हैं? तो ये हम सब्जी उब्जी काटे बैठी रहेन, तो हमके महीनी बैठी रह, लेकिन से हमार लहसुनवा छीले जाओ। और कुछ बतउबो नाहीं किहिस। आई हमार जीजी एकदम यघुआई देहे बाय। यक्के बिटिया से जान लिया कि हम एकदम सिल पानी पाथर, हम एकदम काउ बताई हम। हमरे जीव से यह पूछा कि हम काउ बताई, हम कैसे कही। जानियो, जैसी हराए बाय हमें ना, केहू से कहत नाहीं बनतै। इनके फूंक दे झोंटा बरी जाए आज, जौन ये बौरानी है, इनके सब गरब और अपन निकाल लिया बाय। तार पकड़ के नोटिया दबाई दे, मर जाबू छैना जी निकल जाए, बताई दिखे तू। अगर आज के बाद घर छोड़ के भागी तू, या, और तू ले ले दू चार ठौरे आज तू खाई भर के, तब ताकि याद रहे तुम्हें। एकदम अघोड़ आए हो, तुही से हम हारी हैं माई, तुही से हम हारी हैं। तोहरेन जाति हम चार बात सुनी थी चारी बारी से। अरे मम्मी छोड़ दे, अरे मम्मी छोड़ दे, आज के बाद ना आउब, ना आउब, ना आउब। अच्छा, ए दखिनहा, ए, छोड़ बिटिया एक बार, छोड़ो, छोड़ दियो, ये का जान लिहू दखिनहा, नहीं तो आज के बाद बहुत बुरा होइ जाए, और सोच लिहू तू। का करी जिज्जी, एकदम हम कचुआए गए हैं, एक ठी बेटवा, एक ठी बिटिया से। ये नहीं दुइ जने जाति हम चारी बार हम पानी पातर भए हैं, नहीं जान लिया। अगर इनके दुइ जने जौ ना होते ना, तो ये घर द्वार हम का जाने कहिया छोड़ के हम चली गए होते, भाई बिलाए गए होते। लेकिन ये नहीं दुइ जने जाति जौन है, मुँह देखे के परत है। हम मानित हैं तोहार बात दखिनहा, सलोनी गलती तो कइन ही है, लेकिन हम जानत ना रहेन बहिनी, जानत हो, नहीं तो हम इनका बैठे खुदे न देतेन। जानत हो, चाहे हमसे गुस्सातिन, चाहे परपरातिन, लेकिन जौन है बिटिया सयान होइ गए बा, अब हाथ ना उठावे के चाहिए। ऐसे जौन समझावे के प्यार से समझावा, अगर समझाए ना इनके अकिल आए, तो मारे गरिया एकदम बेशरम होइ जइहैं। इहे मनई जौन है गदहरन के शुरू से बचपन से मार मार के बेशरम कइ दियत है। काहे से तो सोच लियत ही ना कि अब मार खाई लेबे, ये तनी चोट लग जी, बस ओकरे बाद काम खतम। यही से गदहरे बेशरम होइ जात हिन। तो उनका मारा ना, गरियावा ना, उनका प्यार से समझावा, ठीक है? अरे हमार जिज्जी, हम का बताई तुमसे, हम इनका एकदम समझाए समझाए के हल होइ गए हैं। अब ये हमरे बस में नाय हैं, जानू, ना हमका डराए और ना बाप का डराए। वह बाप का तो तनी मनी डराबो करत ही, हमें तो बिल्कुल ना डराती नहीं है। जानत हो, चाहे जौन ऐसे कही डाओ, ऐसे सुन लेइहैं, रोए लेइहैं। ओकरे अलावा जौन है, कुछ करेंगे ना कहो इनका, बस खाली घर दुआरिया देख कही दियो। अच्छा, ए सलोनिया, जा घरे, भाग, भाग यहाँ से। जय, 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 जय बड़ी अम्मा। अच्छा, जा दखिनहा घरे अब, जानू, अब बिटिया गए बा, ओका जौन है कुछ कही वही ना, अबहीं थोड़ी देर। ओकरे बाद जब शांत होइ जाए, तो प्यार से समझाइयो कि बहिनी, ऐसे घर द्वार छोड़ के नाय जावा जाता है। आजकल जौन है आरी बगल केहू भरोसा नाय ना, के कब जौन है हथलुक्की कई दिए, के का कहबो बिना देखे। जानू, जा दखिनहा, जा, जा घरे। ठीक है जिज्जी, हम जाइत हैं, बाद में मुलाकात होए अब। हाँ, हाँ, ठीक बा। काव बतावे सलोनियो का, अब्बे यही दखिनहा सोची है कि नहीं जिज्जिन बुलाए हुइहैं अपन टहल बूत करावे ताई, लेकिन बहिनी हम काव करे बुलाऊ बताओ, कौन हुआ हमरे मार टहली बाय, हम खुदे अकेले कुल कई डाई थी, लेकिन दखिनहा के मन में यही चलत हुए, एक तो लहसुन छीलत देख ली न का, अब और जाए को का मरिहैं गरिहैं।